एक ठो बेना ले आओ। ओ युवराज, युवराज, आओ, आओ, आओ। बाबा, काहे चिल्लात है? मारे गरम के चिल्लाई। जाओ, पढ़ो जाए, पढ़त रहे हो? हाँ, जाओ बच्चा, पढ़ो जाए। बहुत जोर गरम है, ऐसा मनई नहीं करत है। वाह रे दयू, वाह। बहुत चिल्ला रहे हो। ए, खिलाओ। ए दयू महाराज, ए, तुहसे कहित है, ना रोज बरसाओ, ना चाही, हफ्ता में एक दिन तो बरसी जाओ। हाँ, हफ्ता में एक दिन बरसी जाओ, कम से कम खेती तो होइ जाए। ए, अरे हमरे ओर ताकव है कि ऐसे बतुआत हो? का भैया कनौलाल? बड़े पुण्यात्मा लागत हो। हाँ, तोहार आवाज तुरंत सुन लिया है। का मांगत हो उनसे? उन्हें से दुख रोइत है। आओ, और बताओ, ठीक ठाक हो? फिर इनका हेरत हो, हाँ, फिर एक पानी मिल जाए बस, एको रुपया भर्ती लगावे ना पड़े। आदत पड़ गए है ना, जिंदगी भर जब पानी बरसत रहे दयू खूब, तब मैं तोरे घरे धान बैठावा जात रहा, कब्बो भर्ती लगाए धान नहीं बैठाए हुए। आज बैठ के यहाँ रोवत हो। एक बूंद पानी नहीं गिरता, हाँ? एक बूंद पानी नहीं गिरता, खेती बाती अबकी चौपट है, चौपट है भैया। हाँ। हमरे बाती बुरा ना मानो खेलावन, लेकिन जौन बेर तू नट्टी फाड़ फाड़ चिल्लात हऊ, ये हमका नीक नाहीं लागता। हम निकल के आए ना, मड़ाम नीक नीक पहुड़ा रहे। हाँ, सुन लियो, तुका बताइत है कि सावन मास लखई ऊपरा, गगरा ना भरा बदरा नहीं आए। ए, हाँ, तोरे कल बहुत जना ऐसे गटई उठा उठा ऊपर दई ताकत है कि बरसी जाए। हाँ, कौनो पाप किया हन हम सबे, या बार गौर करो। हाँ, कौनो पाप होइगा है, तब पर नहीं बरसत है दयू महाराज। और जहाँ जरूरत नहीं है, बम्बई में जवन पानी गिरा है, घर में नहीं पानी भरा है। चाहे जवन छल्लियाए धान धरे रहो, गेहूं धरे रहो, अबकी कुछ ना होई, कुछ ना होई अबकी। अरे सावन लाग लखई ऊपरा, बदरा न भए बरखा नहीं आए। ओ मारे पियास धराधर के, सरकै जाला ओ सगरा कुमिलाए। हाँ, एकदम सही बात कहे हो तू। मीन फंसी गड़हा गुड़ही अफनाए, जिया बरखा कब आए। खेत परा है बिया न परा, जराई जरी जाए जो मेघ न आए। खेत परा है बिया न परा, जराई जरी जाए जो मेघ न आए। अबकी बिया तक बरी जाई। हाँ, बिया तक बरी जाई, अगर खेत में डार के देख लियो। बहुत नीक गायो, बहुत नीक कहो है, बहुत बढ़िया कहो। हाँ, बहुत बढ़िया लाग हमका। हाँ, मुँह ना बनाओ, ले जाओ, 2 लीटर डीजल लाओ और जाके खेत में हुआँ पानी भरो, ओकरे बाद कदाई कराओ, बैठाओ, दयू बल पर ना रहो। हाँ, हाँ। ना बरसिया तो खाबो ना, साधन बनाओ, मुँह बनाए बनाए बैठे आओ, घर के ऊपर चिल्लात हो, का करे घर के बनाई? चाउर के बड़ा शौकीन हो, डलिया भर भात खात हो तू। हाँ, डलिया भर भात खात हो। कहाँ जात रहे हो इधर? अरे इधर ना पूछो कहाँ जाइत है, चला जाई। हाँ, देख आई जा, हमार तो बैठ ही गा। नहीं, नहीं, टहर जाओ भैया, टहर जाओ। का करी, मनई से दुख रोए, कोई हमार दुख मिटाई देई? उन्हीं से रोवत रहेन, इधर से तू निकल परे हो, हाल चाल होइगा, यही बहाने। वस्तु का कौन मनई मतलब दादा? खबरीलाल तोहरे मजे में है भैया। खबरीलाल हमरे अकेले पानी भर के बैठाए डारी, जाए तई टहर आई जाए। अच्छा, जाओ फिर, जाओ भाई, फिर आयो हो, हाँ, फिर आयो, आयो चाहे धस। अम्मा, ए अम्मा, ये देखो, ये तू बैठी हो? ये देखो, वह हमरे झिनकनौ आइ गे। कहाँ रहे हो भैया? कहाँ रहे हो? ये का करती बताइयो? अरे, हियाँ चली आए ना, तनी बेर बैठ गए ना। हाँ, हमका तो तू ऐसे हेरे लागत हो, तनी बेर इधर उधर होइ जाई, तो ऐसे तोहर जीव निकरे लागत है। हम वो घोराई तो, अम्मा, ओ अम्मा। कहूँ चली गए ना, कहूँ सरगे नहीं गए ना, बताओ। एक बात बताई, हम बियाह ना करब, हम बियाह ना करब, पक्का कही थे। हाय दादा रे मरी कटऊ, तू ई कस के कहा था? तोरे खातिर पता नहीं कतरा देवी देवता मनाए डारेन, काली महारानी के परछन, तोरे खातिर बरम बाबा के परछित है। तो तू से एको दिन कहा कि जाओ तू लोटा ले ले जल चढ़ाओ जाए ब्रह्मचारी बाबा का, कि काली थाने जाओ जल चढ़ाओ? हाँ? तोरे खातिर दुदुरिया छपवाई, चट्टा महारानी नेवती। अरे, वो मरी कटऊ, संसार बियाह करत है। तू काहे ये मेर मरी कटऊ, तोरे का होइगा बुद्धिया का? कोई तू का, कोई कुछ कराए धराए तो नहीं दीस मरी कटऊ। तू ये मेर कब्बो बोलत रहे हो, का भवा? जा तू का भवा? अब्बा हमनी खेते से आवत रहना है, खेते से आवत रहन तो हम ऐसे जात रहन, जलवा गरा नहीं बनाए उनके जीवन काका का। उनके देखा, चाची और चाचा दूसरे झगड़ा करत रहे। हाँ। ओ मरी कटऊ, यह सबके ताकत झांकत हो, निहारत हो गाँव में कि कहाँ झगड़ा होत है, कहाँ बवाल होत है, यह सब देखत निहारत हो। ब्याह का करे करे, जब लड़ाई होई तो ब्याह नहीं करे। और पक्का है, हम जानी थे हमार ब्याह होई तो लड़ाई होई, हम ब्याह ना करबे। हाँ। ओहो, मर्दे मेहरारू में केकरे झगड़ा नहीं होता मरी कटऊ? अब तू आए हो, ई काहे कि हम बियाह ना करबे? जैसे तू हमका नहीं कहती हो, मरी कटऊ, उछिंद हो जाओ, ये ऐसे कहीं नहीं। हाँ, ऐसे अपने काने सुना है, माँ, और का? आखिर देखा, काने सुना है। का करी, बियाह करी, हाँ? शराब खाए खाए हम का? हम बियाह ना करबे, ऐसे रहबे। ए झिनकन, हमार बात मान लियो, ई सब बात मन से निकाल देओ, हाँ बच्चा। एक दिन नहीं देखा है ये मेर, कई दिन देखा है। एक दिन तो चाचा पानी मांगत रहे और चाची कहीं अपने बूते भर के पी लियो। अपने बूते भर के पी लियो, यह कहीं। हाँ, और एक दिन कहीं कहीं कि सब्जी ना खावे, वो कहीं अपने बूते बनाई लियो। तो का करे बियाह करी? जब अपने बूते बनावे खाए के तो का करे बियाह करे? तू ना बियाह करी हो तो मरी कटऊ, ऐसे हम जरा मरब, कब तक जरा मरब बताऊ? अकेले कुल करे के पड़त है। हाँ, एक थरिया खात हो तू और तोहर बाप मरी कटऊ। हाय दादा, ये देखो कस बात करती है। हम कहते नहीं, नहीं बात करो अम्मा। हाँ, ये देखो, बियाह के लिए ओकरे बाद में दो टाइम तू से झगड़ा करे, हाँ, करकट करे, वो है तू चाहत हूँ। हाँ, तो गोड़े में तोरे आग लागी। हाँ, मने नीनी खेते पाते जात है, ये घर घर झांकत है, केकरे हैं झगड़ा भवा, केकरे हैं बवाल भा, होई। बियाह करके का करी? मेहरू झगड़ा करबे दिन भर, कट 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 झगड़ा होई, देख पाइयो तू? झगड़ा करे लायक जे करते थे, के साथे झगड़ा करती मेहरू है। हाँ, इन देखी तो नहीं है, मर्दे सुबेरे निकल गए, दोपहरे घूम टहर के आई है, तो मेहरू उनसे पूछिए ना कि कहाँ रहे हो। लड़का का बियाह हुआ, पतोहिया ठीक आवे जो। हाँ, खैयस ना हुआ घर में, तब तो महतारी बाप सुखी रहत है। और चौको खैयस हुआ लागत है, तो कुछ ना लागी तोरे देही। हम नहीं चाहिए कि तू पुरनिया हो। हाँ, ओकरे बाद में तू खैयस झेलो, अभी नहीं चाहिए, ये लिए बियाह ना करबे, हाँ। ये मरी कटऊ, यह के मारे बियाह ना करी है कि झगड़ा करी। झगड़ा करे लायक काहे करे मर्द? अपने में कमी ढूंढो मरी कटऊ। सोचो कि चार पैसा कमाबे, खवैबे, उ जोन मांगी तोन पूर करबे, तो काहे झगड़ा हो? गाँव में झगड़ा हो जाता है, चाचा चाची में, देखी तो भैया भौजी में, ओकरे बाद में इधर उधर बैठ के तो बापन दुख रो होता है। हाँ। कोई के मामला चलता है, नैहरे तक बात जाती, कोई के मामला चलता है, ससुरे तक बात जाती। यह सब चाहती हो तू, पंचायत हुआ है? वो मरी कटऊ, जब सब ठिकाए वाला है, तब तू कहत हो ब्याह न करब। अबे अगले बगले कोई सुन लेई दादा, करकच होई जाई, करकच होई जाई। मेहरुआ मर्दे सुन ले है तो भावट मार दे हैं कि उनके घर का लड़कवा कहा था कि हम कमाए खवाए ना पइबे, हमार बियाह ना करो, हम बियाह ना करबे। ओ मरी कटऊ, धीरे धीरे बोलो, धीरे धीरे बोलो, तू का नहीं पकड़ है। कहूँ बात न चलाओ, एक बात जान लियो, हाँ। हमरे ब्याह के अगर तू बात चलाई तो घर छोड़ चला जाओ, हाँ। हम ब्याह न करबे। काल दुरदुरिया चबोइबे और फिर महारानी से मानब कि कौनो मेर हमरे झिनकन के कहूँ बियाह लगाऊ, चाहे पूरब से होए, चाहे पच्छू, चाहे उत्तर से होए, कहूँ से होए, लेकिन होए। हम कहते ब्याह न करबे, अम्मा, न करबे, न करबे, न करबे, न करबे, जाइते हैं।